आज हम हई बड़े मखदूम साहब के मजार। बड़े मखदूम साहब के एक चीज उनके आए से भय कि मनई के जौन झगड़ा टंटा रहा, उ कम होइ, खून खराबा रहा, उ बंद होइ। सूफी रहे, वह बतावत रहे कि ई कुल करे के नाई चाही, ई सब खराब है। काहे कि अगर तू एक भगवान मानत हो, तो ओके इज्जत सबसे बड़ी इहे है कि तू वह ओके बनावा, कोनो दूसरे आदमी का नुकसान न पहुँचाओ, चोरी चकारी न करो। तो उनके असर बहुत दूर तक गए। आज हम हई बड़े मखदूम साहब के मजार पर। बड़े मखदूम साहब मने शेख साद। वह बहुत बाद में, जब यह खैराबाद उजड़ गए रहा, बर्बाद होइ गए रहा, ओकरे 200 साल बाद वह आए। मखदूम माने होत है बहुत इज्जतदार, बहुत सम्मानित कोनो आदमी होए, ओका मखदूम कहत। कई जगह मखदूम मिलत हैं, बिहार में मखदूम हैं, यूपी में हैं, बम्बई में, मुंबई में, एक जने माहिम में मखदूम साहब हैं। तो वनही सबसे पहिले हियाँ पहुँचा रहे। जौन खैराबाद वाले मखदूम शेख साद हैं, वह आए जब राजा पासी यहाँ के हारि गए, खैरा पासी तुर्कन के मुकाबले, तो खैराबाद होइ गए बर्बाद। और वह बर्बादी की वजह से जौन सिस्टम खैरा पासी बनाए रहे, ओके असर नाई रह गए। मने खून खराबा होए लाग, केउ चोरी चकारी होए, कुल सब खराबे चीज होए लाग, और खैराबाद में कोनो सिस्टम रहिन नाई गए। यस नाय भय कि साद खैराबादी उनके नाव रहा, वह बड़े मखदूम साहब के। तो वह आए तो यस नाय भय कि खैराबाद के इज्जत फिर से वैसे बहाल होइ गई जैसे वो रही। लेकिन एक चीज उनके आए से भय कि मनई के जौन झगड़ा टंटा रहा, उ कम होइ गए, खून खराबा रहा, उ बंद होइ गए। काहे कि वह यह बतावत रहे सबका कि वो सूफी रहे, वह बतावत रहे कि ई कुल करे के नाई चाही, ई सब खराब है। काहे कि अगर तू एक भगवान मानत हो, तो ओके इज्जत सबसे बड़ी इहे है कि तू वह ओके बनावा, कोनो दूसरे आदमी का नुकसान न पहुँचाओ, चोरी चकारी न करो। तो उनके असर बहुत दूर तक गए। साथे वह बहुत बड़ा कहत रहे कि जे मनई अपने वतन के इज्जत नाई कर सकत और जे ओकर रक्षा नाई कर सकत, तो इज्जत और हिफाजत दूनों अपने वतन के करे के चाही। और वह खैराबाद का अपन वतन मानत रहे। एके असर बहुत बाद तक खैराबाद में देखाए पड़त है। और जौन बाद में खैराबादी भए, चाहे फजले हक खैराबादी रहा हों, चाहे उनके बेटवा रहा हों, सब एक लाइन से, फजले हक का तो खैर फंसिए होइ गए अंडमान में, काला पानी पाई गए रहे, लेकिन ये हियाँ रह के ई किहिन। इनके करीब 80 साल बाद छोटे मखदूम आए, जिनके नाव रहा निजामुद्दीन अल्लादिया। अब निजामुद्दीन अल्लादिया बहुत इज्जत करत रहे और मखदूम साहब के एक और चीज रही, वह कहत रहे कि वतन के इज्जत करो और साथे पानी के इज्जत करो, पानी बहुत जरूरी है। वह एक कोनो हवाला दें बार बार कि अगर केहू के घर नदी के किनारे है और पानी बहुत मिलत बाय, तबो तुहें पानी बर्बाद करे के हक ना है। ओका न करो, काहे कि अगर करबो तो तोहार चाहे भल कोनो नुकसान होए चाहे ना होए, लेकिन पाँच पीढ़ी, 10 पीढ़ी, 20 पीढ़ी बाद जे आई, ते पानी के ताई तरस जाई। तो जौन छोटे मखदूम रहे, वनहू यह बतावत रहे। अब एक यह निकरत है गागर जुलूस, घड़ा लइके, ओमा पानी भर के मनई चलत है, छोटे मखदूम के हियाँ से चलत है और यह मजार तक, बड़े मखदूम के हियाँ तक आवत है। वह पानी वाला किस्सा वही घड़ा से जोड़ के देखो। और ई कोनो बहुत अइसन नई बात ना होए, जौन पुराण है, वहू में पानी के इतने महत्ता बताई है। जौन वेद है, वहू में, पुराण में, वेद में और जो इतना ग्रंथ है, सब में है। और यहू में, इनहू उहे कहत हैं। और इनके 100 साल बाद कबीर भए, कबीरो उहे कहत कि पानी एक्के है और दूसर नाहीं हो सकत। बल्कि कबीर तो ई कहत हैं कि पानी माने भगवान। तो वह कहत हैं कि कबीरा, कुआं एक है, पानी भरे अनेक, और बर्तन मा ही भेद है, पानी सब मा एक। तो जौन भगवान है, खुदा है, उनके अंश सब मा है। तू अपने हिसाब से करत हो, तू कौने चीज से पानी निकारत हो, तू गगरी लिए हो कि लोटा लिए हो कि बल्टी लिए हो, लेकिन पनिया तो सब मा एक्के है, अंश तो एक्के है। तो ई जौन तीनों चीजिया बड़े मखदूम के साथे, शेख साद के साथे जोड़ी जात है, ओके असर खैराबाद पे परा। खैराबाद फिर से वही मेर के आबाद नाहीं होइगे, पुरान खैराबाद नाहीं बनिगे, लेकिन यह जमीन तैयार किहिस कि 1857 के पहली जंग में जौन आज़ादी के भय रही, खैराबाद बढ़ चढ़ के हिस्सा लिहिस। तुर्कन के जौन हमला भय रहा, उ समझो 12वीं सेंचुरी में भय रहा, 12वीं सदी में। और 200 साल बाद जब शेख साद बड़े मखदूम आए हियाँ, तो वह समय बहुत जगह से, जैसे अरब में एक शहर है हिजाज, तो हिजाज से बहुत जने आए, बहुत जने ईरान से आए, बहुत जने इराक से आए। तो ये आए के ये सब सूफी रहे और इनका ई रहा कि जौन भाईचारा होए के चाही, उ बना रहे के चाही। और सबसे बड़ी बात रही वतन परस्ती। बताओ, वह कहेन कि अगर तू कोनो जगह हो और चाहत हो कि तोहार बात मनई समझे, सुने, तो तुहें ओकरे भाषा में बात करे के परी, तू अरबी तरबी नाहीं कह सकते हो। बल्कि एक ठो कहावत चलत है अवध में कि काबुल गए मुगल होए आए, बोले मुगली बानी, और आब आब कर मरि गए, सिरहाने रखा पानी। तो उ अगर तू लोकल बात, लोकल भाषा में न करबो, जोने में मनई समझत है, तो तोहार बात चाहे कितनी अच्छी होए, ओकर कोनो मतलब नहीं रह जात। और शेख साद बड़े मखदूम अच्छी तरह ई बतिया समझत।